बहू, ओ बहू, बहू, अरे कहाँ मरि गयू? का हुआ सासू जी? करम जली, 1 घंटा से आवाज लगावत हई, कहाँ मरि गए रह्यू? काम के न काज के, दुश्मन अनाज के। का जनी कौने दलिद्दर घर के बिटिया आइ के हमरे घरे परि गयू। जा जल्दी हमरी ताईं ठंडा ठंडा पानी लइके आ। जी माँ जी, लावत हई। दिन भर एसी चलाइ के सोवती रही है बेडे पे। नैहरे में पंखा क हवा ना नसीब भई रही होए, और हियाँ दिन रात एसी चलाए रही है। बिजली के बिल तहार बाप भरिहैं का? खड़ी होइके हमें निहारत का हयू? जा जल्दी पानी लइके आओ। अरे मम्मी तू? हाँ बिटिया, बहुत जोर मोहान रहन तुहका, यही मारे चली आयन। अरे माई, हमहू बहुत जोर तुहे मोहान रहन, बढ़िया किहू चली आयु। का बताई बिटिया, एनहन बिचवा बहुत खराब खराब सपना देखत रहन, आ हमार जीव नाई लागत रहा। एकदम बहुत जोर से मोहाई गए रहन बहिनी तहिका। अरे बहिनी, तोहार बूढ़ा त बड़ा बम्पर घर बनवाए हैं। हाँ अम्मा, बना त बाय। अरे बहिनी, त खुश तो है यही घरा कि नाय? हाँ हाँ अम्मा, हम खुश है। नाई अम्मा, मानत हिन, बूढ़ा बहुत मानत हिन हमका। वही जौन तोहरे दामाद है, वनहु बहुत मोहात हिन। कहाँ है भगवान बहिनी, जहाँ रहा तू सुखी रहा। त अम्मा फोन ओन कइके बतउबो नाई किहू एक्को दाईं, अचानक ही कैसे आइ गयू? ए बहिनी, तोहरे मौसी के हियाँ बरिच्छा रहा आज। अच्छा, मौसी के बेटउआ के? हाँ, ए आई ही तोहरे नगचहरवे त हुआ त बा बियहवा। हम कहन जब एतना नगीचे आए हई त चली जाई अपने बहिनी से मिल भेंटि आई। बहुत बढ़िया किहू अम्मा चली आयु, हम बहुत जोर मोहानी रहन तुहका। त माई बाबू ना आए हैं? माई बहिनी, उनका गन्ना वन्ना सींचे के रहा, वही मारा में चला गए। अबे हम संझा ले जाब, तोहरे मौसी के बेटउआ लइके जाए छोड़ि आए। नेउतवा तोहरे ससुररियो भेजवइया रही ही तोहार मौसी, लेकिन कहीं कि पहिला पहिला नेउता हुए, का जनी तोहार बूढ़ा लिहे कि ना लिहे, यही के मारा नाय दिही बहिनी। नाय बहिनी, सबका बिटिया बटुरी रही, तुहू गई हुआ तू। चला कौनी बाती नाय नाय अम्मा, अबहीं त बरिच्छवे हुआ त बा ना, बियाह हम की जान बलौबे करे। हाँ हाँ बहिनी, तोहरे बूढ़ा के लगे फोन करिहे तोहार मौसी, जब नेउता लेइहे त देइहे नेउता बियाहे में। तब ठीक बा अम्मा, बियाहे में हमहू चलब। अरे वहीं खड़न खड़े कुल हाल चाल पूछ लेबू कि बैठे कहबू? चल अम्मा चल बैठ सोफावा पे। समधिन जी नमस्ते। वैसे धरे के तो चाही तुहे हमार गोड़, मुला तू नमस्ते से काम चलाई लिहू। हाँ? अरे समधिन जैसे तू वैसे हम, जब दोनों जनी एक्कै भयन त गोड़ काहे के धरी? अच्छा कैसे दोनों जनी एक्कै भयन, कैसे भयन एक्कै दोनों जनी? बतावा, हम बेटवा के माई हुई और तू बिटिया के माई हुआ, हमार पद बड़ा बाई ना। खैर बहिनी छोड़ा हटावा, जौन तोहरे सहूर संस्कार में बा उहे न करबू। बुढ़िया हमार त जवन बेइज्जती करती रही, करती रही, हमरे मायू के बेइज्जती करती बा। खैर छोड़ा हटावा उ सब, जब आइन गए है तो बैठा। त कहो समधिन, आज सूरज भगवान पूरब से पच्छू कैसे उइ गए? आज कैसे हमरी वारी तोहार आना होई गवा? अरे समधिन, यही बगलिया आए रहन अपने बहिन खिया। हम कहन एतना नगीचे आए है त जाई बिटिया से भेंट कर आई। अच्छा, भले किहू चली आई। अरे अब ऐसे मुँह बाए खड़ी रहबू कि जाबू कुछ चाह पानी लइके अबू अपने माई की ताईं? हाँ, जात है सासू जी। ले देखा समधिन जी, यह साड़ी लाए है आपकी ताईं, देखा पसंद बा? अरे ई तो वह 200-250 वाली सड़िया हुए। खैर छोड़ा, जब लइन आए है तो लावा दइ दिया। मन कहे तो पहिरब, नाहीं तो अपने नौकरनिया के दइ दिया। आ समधिन जी, एहमा हमरे दमादे के कपड़ा बा, दइ दिहु। हाँ, उ तो ठीक है बा, दइ तो हम देबे करब। मुला तोहरे शरम नाय लागत बा, ऐसे छूछे कपड़ा देती है अपने दमादे का? अरे मनई कपड़ा के साथे 1000-500 रुपया दियात है। या फिर समधन जी, 500 आप लइ लेइहैं और 500 हमरे दमादे के दइ देइहैं। ई का हो समधिन, तू तो हमका आ हमरे बेटउआ का एक्के बराबर मान लिहो। अरे हम लड़िका के माई होई। कब से इनके बूढ़ा के सुनत है, हमरे माई के उल्लुआए हैं। का जानी कहाँ से कर्जा उधार कई के त हमार माई सबकी तरह कपड़ा लत्ता कुल लइके आए बा। ऊपर से बूढ़ा का बही कमाई बाय। अरे हमें बेटउआ से कुछ ज्यादा दे होतू तब्बो जानी थी। हाँ? खाना लिया समधिन जी, 500 और धई लिया। हाँ, अब ठीक बा। मुला ई बतावा समधिन, तू है छूछे सड़िया दइ दिहु हमका। कुछ ना त कम से कम वही के मैचिंग में एक ठू सैंडल लेहे आए होतू। खैर छोड़ा, कौनो बात ही नाई ना, जब नाई लायु त नाई लायु। अरे नाही समधिन, यस कौनो बात ही नाई। ना लिया फिर समधिन जी, 500 इहो धई लिया, अपन अपने मन के सैंडल खरीद लिहु। हाँ, अब सही बा। देखा समधिन, अब जवन रीति रिवाज बा, ओका त निभावइन का परे ना। जानती नहीं यहाँ की बिटिया घरे जाए खर्चा रहत है। आखिर जवन परंपरा चली आए बा, ओका त निभावइन का परे ना। हाँ समधिन जी, निभावे के तो परबे करे। जरे जाए हमार मम्मी कब्बे से आए बाटे, न पानी पीस एक्को गिलास, न बहिने चहिये दिहन। भूखी पियासी बेचारी बैठी बा, ऊपर से ये बूढ़ा दिमाग चाटे हैं। हाँ ना लिया सासू जी, चहिया लिया। ए माई, तहूँ पी ले एक कप चहिया। वैसे समधिन बिटिया घर के तो हमरे सब पानी तक नाय पीती। मुला भाई तोहार बात ही अलग बा, तू पी सका थू। चला छोड़ा हटावा समधिन, कौनो बात ही नाय ना, पी लिया चहिया पी लिया। काहे से यस चाय अपनी जिंदगी में कभो पिए ना होबो। पी लिया समधिन, पी लिया। हे बहिनी, हम तोहरे घर के पानी तक ना पियब, आ तू हमरी ताई चाह लइके आए हयो। अरे माई, ई पुरान रीति रिवाज हुए, अब आज के जमाना के हिसाब से चला। देखत यह जमाना केतना आगे चला गा बा, और तोहरे सब जनी वह पुरान सोच लइके बैठी रहा। अरे जमाना आगे बढ़े से का हुअत है? आपन सहूर और संस्कार कुछ हुअत है कि नाय हुअत है? आखिर जवन रीति रिवाज बा तवन त निभावे इनका परे। का समधिन, सही कहत है कि नाय? हाँ हाँ समधिन, एकदम सही कहती है। धय आवा बिटिया, धय आवा, हम तोहार यही घरे कन्यादान करे हई, त यही घर के पानी पियब हमरी ताई पाप बाय। ए माई, तू उहे पुरनकी सोच लइके बैठी है। अरे बहिनी, त परेशान ना हो, हम तोरे मौसी खिया खाए पी के तब वही लागे निखरन है, हमरे भूख पियास नाई लागी बा। बस खाली तुमका मोहानी रहन, देख लिहन, बस हमार भूख पियास मिट गए। जा माई, न एक गिलास पानी पीऊ, न एक कप चाय पीऊ। ए बहिनी, समधियाने में नाई खाए पिया जात। त समधिन, अब हमका इजाजत दिए, अब हम जात है। ठीक बा, फिर जाती यहाँ त जा। अरे बहिनी, एक दाई तनिका अपने करेजवा से लगाई ली, धधकत बा हमार करेजवा। अरे हमार माई, अरे हमार बहिनी, अरे माई, जल्दी बाबू का पठाई, हम नैहरे अउबई। अरे बहिनी, हमें लागत बा तुहे बड़ी तकलीफ बाय। नाही माई, कौनो तकलीफ नाई बाय। अरे बहिनी, हम जानत हई तू छुपावती हा, मुला हम कुल जानी गयन। अरे मोरे बहिनी, जनमवा का साथी रहन तोहरे, करमवा का साथी केहू नाही बहिनी। अरे मोरे मैया। अच्छा चुपाई मार बहिनी, चुपाई मार। जात हई हम परसों पठाउब तोरे बाबू का, चली आए। एक आध महीना रही त फिर वही लागे आयु। अरे मोरे मैया। न रोओ ए बहिनी, न रोओ। जाए दे, जाए ना, ये राती भई जाए बहिनी, घर जाए के बा। जय राम जी की हो समधिन जी, जात हई। ठीक बा, जा। चल माई, तनिका दुआरा वाले छोड़ी आई। अरे नाही बहिनी, तू अपन कारबार देखा, हम जात हई, चली जा। हाँ? अरे जाए, हमरे बिटिया का फोन आएगा। हाँ बिटिया, कहाँ हयो? हाँ? अच्छा, अच्छा, ई तो बड़ी बढ़िया खुशखबरी बा बहिनी। हाँ, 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 ठीक बा, ठीक बा, हम आइ जाब। ए दुलहिन, तोरे नंदोई के नौकरी यही शहर में लागी गई बा। यही बगलिए जौन कॉलोनी बा, वही माई बा हमार बिटिया बा। तो हम जात हई वसे मिले, तू घर वर देखियो। ठीक बा अम्मा, जा। संझा के हमार हिस्सा खाना वाना ना बनाऊ, हम वहीं से खाए के आउब। अच्छा, तो ठीक बा, तू दरवाजा बंद कर लिया, हम जात हई। अरे अम्मा जी, समधियाने जाती हा, तो ऐसे छूछे चली जाबू? समधियाने जात है मनई, तो कुछ न कुछ लइके जात है ना। देखा सासू जी, देखा सासू जी, बिटिया घरे जाती हा, अब सास की ताई कपड़ा लत्ता ना लइके जाबू, तब तोहार इज्जत घटे। बेटी की सास की ताई बढ़िया 3-4 हजार वाली साड़ी लेहे जा, लिच्छा साड़ी तो देबू ना, ज्यादा नाई तो 1000-2000 जरूरे दे दिहु। आ एकरे अलावा बेटी के ताई तुमका लइके जाइन का पड़े, आ एकरे अलावा बेटी के ताई तुहे खरीदाइन का पड़े, तो एक आध ठो बढ़िया साड़ी बेटी के ताई खरीद लिहु। समधियाने जाती नहीं है, आ सबकी ताई कपड़ा लत्ता लई जाती है, तो अपने दमादे के न देबू तब्बो न नीक लागे। तो 1,500-2 हजार के सूट वनहु के ताई लई लिहु। सोचा अम्मा, जब तू उनके बूढ़ा के 2000 देबू, तो ज्यादा ना तो कम से कम 1000 अपने दमदो के दे दिहु। का हो बूढ़ा, तोहरी ताई दूसर नियम और दूसरे के ताई दूसर नियम? बले तो कहत रहू कि बिटिया घर का पानी पियब पाप बा। अपना कहत यह कि जात है बिटिया घरे खाए के आउब। वाह रे सासू जी वाह, ये भतार काटी तो हमारे मुहन में करखा पुआते दिहिस। अब हो बूढ़ा, चला छोड़ी आई गेटवा, ले जा अपन बिटिया खिया। अरे रहे दे रे दुल्हनिया, हमार मूड नाय न जाए का। जरे जाए बहिनी, बड़ी खर्चा पड़ जाए, हम जाबे न करब। का होइगा बूढ़ा, न जाबू बिटिया खिया का? आइ गए अकिल ठिकाने। दूसरे के लिए बहुत